दीदी हो। का बा बेटी? तोरे देवरानिया जौन यहाँ झूठे मूठे हमरे ऊपर कलंक लगावत हियाँ। कैसे कलंक लगावत हियाँ कथा बा? हाँ। बियाह करावे से तू देखा, ऐसा पीटा हमार। तू ना तब का छनछनात यहाँ? ये खुल गया था हमारा सेट है। तू चला, देखी का करके, चला। चला, तोका घरे आज बताई थी, चला। देखी के का उखाड़ा, चला। का उखाड़ा त बात जिन करे, ना तो भाई मारे भाई मुंह ना लाल हो जाए। जौन होता चोरी चुप्पा होता है, खुलेआम सब जान जाए तब तो करबे। हेलो, हाँ सोना, नाहीं बाजार जिन जाओ, नहीं लाग जाए टोना, जानती है इतना खूबसूरत ही है। नाहीं ठीक है, संभाल जाओ, खाना ना खाओ। अरे तू नहीं खाए, हम तो यहाँ ले एक हफ्ता में, एक हफ्ता से लगातार नहीं खाते, तोरे याद में जान ले एकदम दुबरा जाते हैं। ससुर के नाती हुआ भैंस और गोरू भूखन मरत यहाँ, चल के कोयर लगाए दे, कोयर ले बाल ली। चला बाल दी, कोनो माने है, तुरंते मारते, हम खुदे भूखा पड़ा है यहाँ। भूखा पड़ा है यहाँ, लाइक मोबाइल चपिया, सारा सारा दिन ही मोबाइल में दिन बितावत है तू। चला। चल के लगा जल्दी से। जौन के छोड़ दे। चला, तो भी हिंचाऊ ससुर पूरा कोई, चला समझ में आए। चले दे, चले दे अपना। कोयर बाल दी थोड़ा भैया। ठीक है, जानती है, खाना पीना खा ले, टेंशन नहीं। चला भैया लगाओ। चल। नहीं, अरे लगावत है ना हम। ना, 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 हिंचत बताए तो हम मस्ती ढील करे, जौन हमेशा चपकी रहत हूँ मोबाइल में। फटाफट खींचा, हुआ भाई, अल्लाह ये देखा था। कौनो माने आप फोन चल रहा बगलिया, क्यों सुनत है? हाँ, चला, बाला। हाँ, जानती है, सब बढ़िया है, खाना पिए खाए ध्यान जे दे जा, जानती है, नहीं दुबरा जाती है तू, एक हम हो। हाँ, जोड़ में खाए ना ढंग से। कहा तोरे याद में जान ला, हम एकदम पगला आई है। अरे यार, लगाउबे यार, चाहत भैया यार, तू तो बहुत टांगा पगलाना। बुला लिया, बाले लगा। का लगाई, का लगाई है, का लगाई? मारू पूरा मोहखरी खाली होई गई, उल्टा नचाई के। आ तू व्यस्त या, एक फोन काट देना, एक बुजरी फोड़ डाउ, भाई, यहू जान ले। बस, तेरी का बताई। चला, अच्छा लगा लो। लगाओ, लगाओ, मुंह बना के उल्टा नचावत यहाँ। सारा कोयर बाहरे फेंकत बा, हम सोचत है, एको कहीं जात नहीं ने। रखा जानू। हाँ, भाई, जानू, जानू करबू। नहीं जा जल्दी, जल्दी। सब मारे बाहरे आई, पुरानी घास जो नहीं रही। दे, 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 दे। का तू हियाँ बहारे बटोरे बरे? तो का बा दीदी, बहारत ही। तो का भना जा रहा है? चार दिन का हाथ हियाँ में रखिए, टहल करी है। और जौन एक जनी हमरे बाटी, उनका तो कुछ जानत ना, तो लखत रहत ही। आए हैं इनके बहिनिया, बहिनियों करे, नहू अटक के मारे, जा भाग घरे। हम कइ लेबै। चार दिन का आए हमार बहिन, चल इनका दुआर गोबर करे। न सास ससुर के देखाए, न जौन आटे इनका देखाए। इरखा दोष में परसन ताप में चूर रही हैं। जो भी आ गया है घरे दुआरे से। का जानी कौन दिन होए तू घरे। हल्का या कह, मोरी मारी कितना गाड़ चलत। ए बिट्टी हियाँ आव। कहत ही, हाँ? तू दिना बे वही चूल्हा में घुसुरी रहत हो, कम से कम हम इतना दिन आए होई गवा, हमहू से कम से कम दुई आखर बोल बतलाए लेबा करा। अब का करी दीदी, के साथे काम, हाथ बंटवा दी थी। दीदी तोहरे ऐसने मनई पाए जाओ तो उनका रगड़ के मार डावे। उनका आदत तो खराब है ये है, पूरा मारे यहाँ गली कूची गाँव गंधवाए दिही। हाँ, तोरे दीदी केहू से भल बाटी। अब जब से आए, देखत तो ऐसा ही नहीं है। हाँ, तोका उ देखावा करत यहाँ सही है, इतना सही है तो तोका रगड़वाए तो डावत यहाँ, जानत हो, चूल्हा में काम करवाए करवाए मारे यहाँ आधी कइ डाए आई शरीर गया तो है, जानत हो, अपना मोटाए गद्दा हो जाती यहाँ, आ तोका खाए के सीधे देबे नहीं करती। का जानी कौन बहिन है, ये सब बहिन ना, हमार होती ना तो हम छोड़ के चली जाइत, रहबे न करी थे। केहू से भल यहाँ गाँव भरे में, गली कूची मोहल्ला में केहू घरे ना भल यहाँ जानत हुआ, सबके घरे आग लगाए यहाँ। कतहूँ इतना दिन आए भवा, देखू हूँ केहू के दुआरे मोहारे जात, अपना तो अपना चार हाथ पगार लइके डूबी यहाँ। हमहू ना जाए पाइत, केहू से बोले पाइत ही। इतनी इनका आदत खराबी है, जानत हो, न जानी कैसे नैहरवा में रहत रही ही। नैहरवा में तो सही रहत रही। सही तो रहते रही तो का हियाँ आग लगाए बहुते मान लीप दिही कुल गोबर लइके। बहुते छोतेहर बाटी, जानत हुआ। आप सबसे लड़त रही, सास से, ससुर से, मन से दुगो गो भीतर में कचरत रहत ही। जब देखा तब उन्हों कूट देत ही। जानत हो। जब से आए हो, देखा वो कई दिन तोरे जीजा गांजा गई है। मारे तो रहबे भाई एक आध दुई दिन भीतरे में। एक देखे न होबू। अब भले चाहे बतावा, चाहे जिन बतावा। एक हम जानती नहीं यही। चला ठीक है, मगर अपने दीदी से बताओ उताओ जिन कुछ। ठीक है। हाँ, नहीं तो कहा जाए के आग लगाई दी। ठीक है, हाँ, जा, चली जा, ना ये देखिए ना तो भाई मरिहे, नरक कइ देंगे। जानत हुआ, कुचुर कुचुर करत रहती चरखिए कि ना, आग लगाए देंगे तो पता लाग बर के हुआ, एकदम से स्वाहा हो जाए। जौन हौदा से सब एहुर गिराई देत हूँ ना, तोका खवाए देब हम। जौन ए दीदी हो। का हो बिट्टी? जौन तोहरे देवरानिया है ना, तोहरे बारे में बहुत आग लगावत है। अरे वो महा लंका डाइन है, जान। कहत रही कि तोहरे घरे मतलब एनसे ना पटत, ओनसे ना पटत। अरे वो कैसी भल बाटी? पूरा वो तो और केहू से ना भल पड़े रहत ही और जीजा का कूटत ही भीतरिन में। अच्छा पहले पगली बताओ, इतना दिन आए होई गए तोहका, महीना 15 दिन, कबो देखू तोहरे जीजा से हमका तू तू मैं मैं करत? ना देखे, लेकिन वो मतलब कहत रही। अरे उहे करत है ना, जौन तोहरे छोटके जीजा है ना, वो हमरे देवरवा का भीतरे खूनत है, उहे करत, वही बरे जानत है। हाँ, खूब बुराई करत रही तो है। आए, और का करें? हमसे ना लड़ पावत हैं तो हमरे बहिनिन का भर दे पंचर, इहे त करे ना, एक कोठरी के धान वो कोठरी, वो कोठरी के धान वो कोठरी। अरे, उ यस भल होत ना, तो जानत हो तो, उनका कतो चलत ना है, बस खाली ऐसे मुँह जियावे, बस। रह जात उनका बताई जौन हमरे बहिनी से आग लगाई ही, ओके होत ही हमरे बहिनी से सिखवाए पढ़ाए वाली। और ओका तो, तोहका ओकरे, जौन ओकरे लगे जावा ना करा करा, ठीक है? ठीक है। ना जैसे अपना बाटी ना वैसे तुहूँ सिखाई देई हैं। हमार बहिन इतना सीधी बउरही, तू चलत बताई आज हम उनका बताउबे। चिंता जिन कराए। ए हमरे, हमसे ना जीत पावत हैं, हमरे बहिनी से लकड़ी लगाई है हो, इनका ई मजाल। रुका, रुका भौजी, कहाँ चली आज यार टटान इतना तेज? बोले जिन बस, हमार मूड है बहुत खराब। आय का भा भाई? तोहार जौन एक जनी मेहर बाटी। हाँ। वो और हमार खोपड़ी सनकाए रहत ही हमेशा। आ का कह दी? का ना, वो जौन ना करे तौन कहे थी। का हो, उनकर ई मजाल की बतावा, घरे गाँव से कहाँ है, चला एक पदे कहाँ है। का ना तो बाँस से लकड़ी लगाई है ओए। उनका इतनी बड़ी हिम्मत होई के बा? आ कौन लकड़ी लगा दीन भाई? जौन देश के माई बनी है ना, उनका हम बताऊ हम। हमार मूड है बहुत खराब। लकड़ी लगा कहता हमरे बहिनी से हमरे पीछे भारत रही। अच्छा? हाँ, ओका बतावा सिखवत रही, कहत रही, तोहरे बहिनी केहू से भल ना आईने, तोहरे बहिनी जौन आटे तोहरे जीजा के भीतरे मारत ही, तो कल लतियावत ही हुई बरे या का? हैं? चला ठीक है, जा, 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 उनका हमें बताई हरामजादों के, जा। आ कह दे सुधर जाना तो उनका हम गिरा के झोंटा उचार के नहीं, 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 नहीं भौजी, हम उनका सुधार देंगे। आज हम देखा उनका का करी। ठीक है। ये सरकारी का हो? का भाई, तू इन लड़ा दे यार? कौन यहाँ कही सी? आ भौजी का हाथ रही, नौल के कहे? तोरे भौजी का औरो कोनो काम बा? आई आग लगाई दी। जब देखा तब तहाँ से एक झगड़ा लड़ाई ठाने रहा जात हो। उनके बुराई उनका, उनके बुराई उनका। उनका नेखी नाच बांध घरे माँ बाप, उनके मौके पे इज्जत करत जा। उहे लागत है, उहे आग लगाए से। उहे के गुण आटे। तू सुधर जा। का सुधर जाए? बोले जिनिन। ले, मेहरवन चौचाल हमसे जीव भी आ गया है। तो चला जाए हियाँ से आप आए। आए हाँ, मारे हाँ, अंक चलित काज बताई थी। जौन दोनों जनी यहाँ बहुत बैठे बैठे एमुन ओमुर करत रहती, ये कोठी के धान, वो कोठी करत रहती ना, एक टाठी खाए लेंगे, पच जाए, एक ही बातें ना पचे। का जानी कहाँ से नारद आई जाए, हम ना जानत रहे एक दिन गुण के बाटी में। जानती है सड़ुआइन? उसे जान ला, हम बियाह से, जब से शादी भैया के है ना, तब से जान ला बहुत प्यार करी थी। अब भैया अरे भौजी अरे मनबे नहीं करती, नहीं सदिया हम तुहें से कही थी। अच्छा, का हो? ये चोंच लड़ाउल होत है। का दिक्कत क्या है तोका? और वो दो घर में लेस दो, आग लगा दो हमरे देवरानी जेठानी में। अब का करी, अब तो कहा, हमसे कहे रहू, तब हमने पहले से बता दी थी। तो इहा बता दे, तू हम चोंचो लड़ाई थी। एक ना बताए हो तो का तू बिना चोंचे लड़ाया यह का हिया? अच्छा, हाँ। तो तू हिया गुलछर्रा मरबे, या दूसरे बहन बिटिया को इज्जत उछलबे, आए? वे कह के आई है, और वे हमका ज्ञान सिखावत या तू। कह के ना आई, बियाह कह के आई ही, समझे? बियाह तोरी ना चोंच ना लड़ावत ही। तो बियाहवा हमहू करबे। हाँ, बियाहवा करबे, काली चोंच लड़ाई छोड़ देबे, हाँ? अच्छा, चला तू, हम बकत ही। ए, हो सब रे, हो दूरी रह के बात करे, ठीक है? छोड़ जिनिन। दुनिया के बोलू, लेकिन इनका ना बोलू, ठीक है? ए, ना बोलू। जा भौजी के बोला, इनका ना बोला। हाँ। हमार दू जने के मैटर आ, जोन करी तो, तोसी का मतलब ऐसे है? कैसे कर दिया? करवाई लागी क्या है? करवाई लाग गया है। हाय, हाय, ये जोन करी है, इनका के बोला ना हो, देख लिए तो, ये जो करत हा, आ ना देखे हो तो का करते, ओका कुछ पता ही ना चलत। तू के हो तू बोले वाली? काहे ना हो, हमार बहिन यही बोला। बहिन यही, बहिन वाला रिश्ता जो गवतिया है। हाँ, बिगड़े में कसर ना लगाऊ, बहिन वाली रिश्ता जो गवा है। काहे ना बिगड़ी, गलती करिए सब दा बोलब। तू चला, देखी का करके, चला। चला, तोका घरे आज बताई थी, चला। देखी के का उखाड़ा, चला। का उखाड़ा तो बात जिन करे, ना तो भाई मारे भी मुंह ना लाल हो जाए। जौन होता चोरी छुपा होता, अब खुलेआम सब जान जाए तब तो करबे। हाँ, चला, चला, देखी, चला, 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 चला। चला सड़ुआइन। हाँ, चला सड़ुआइन। बहुत आई बहुत आया सड़ुआइन, इस मुँह ले। भारत मुँह ले आया सड़ुआइन, सड़ुआइन। दीदी हो। का बिट्टी? तोरे देवरानिया जौन यहाँ झूठे मूठे हमरे ऊपर कलंक लगावत हियाँ। कैसे कलंक लगावत हियाँ कथा बरे? हम आवत रहे, हम रास्ता मिल गए हैं, तो साथे आवे लागे है, तो ई भी ना हटे। कहो इनका ई मजाल, अब ओस ना जीती हमरे बहिनी से आग लगाए के, लकड़ी लगाए के, तब चोरी छिनारा पुतारू होइ गया है। ई का जानी का करवइया है, जब से हमार बहिनिया है, एकदम पीछे पड़ गया है। अबहीं ई जगह इनकर बहिन होते तो का करती है? बतावा, इनका आज हम बताई थी, हमार बहुत मुकुट न लइ जा। चल तो बताई हम इनका आज। कहो छोटका। का बा? तहारी मजाल की कहो जौन हमरे बहिनी के बहू है कह देबू तू? का बा कह देत ही? का ना कहत यहाँ तू जब से आया है? हम कहत ही, जब हम देखे दोनों जने चोंच लड़ावत रहे ने, तो कह दिन कौनो गलत कह दिन? आ तू का देख लू चोंच लड़ावत रहे ने? आ देवर रहन, घरे के मनई रहन, मान ला साथे कतो आइ गए रास्ता में, रास्ता बिरास्ता देख लू, तू चोंच लड़ावे, तू इहे कह के आए है का नहीं घरे में? हम एका ना कह के, अगर ये बताए पर गलती कइ दिन, गुनाह कइ दिन, नहीं का? यानी मतलब अगर हम बहिन बिटिया की इज्जत बच जाए, तो हम गुनाह करे बाटे? हाँ, बहिन बिटिया की इज्जत राख है। तू इतने हो तू नीक ना, तो सोचतू कि जैसे जेठनिया के बहिन, वैसे हमार बहिन। कौनो जरूरी है चोरी छिनारा लगाओ, वो अपने देवर वैसे? हैं? हम कहत हई, उनका बचावत हई, छिनारा लगावत हई। अच्छा, चला। होशियार करत हई, छिनारा लगावत हई। तू होशियार करे के रहे दे, हाँ, आपे ज्ञान अपने पास रखा। बुला ले ना, पूछ ले का कहत रही। हाँ, हमार बहिन ये झूठ बोलत रही। चला, ई बात जौन कहू तौन कहू। ऐसे एकदम जौन हमरे पीछे कहत रहू, कैसे भले ना आए बाटे। तू कैसी भली है, का बतावा? तो जौन सही है, तौन सही है, बे। हाँ, बहुत सही बात है कि तू मार सही कह देत यहाँ, तोहरे के छुतेहन नकटी मेहरारू क्यों न होई है? तू कौन बड़ी लायक है? हाँ। पहले अपना देख, तू कहा दो तू बाद में। हम कौन सा के चोरी छिनार करे, ई बतावा तू? हाँ, नहीं तो हम करे जाते हैं, जो करत क्या तू बतावत है, तो काहे कल्लात है? का करत यहाँ हमार? बात एक बात बोले तो ऐसे मरचे पर बराबर करे। ए, भड़ुआ राम। ए, होश में हो जाओ, बता देत हई। का बा? पिरान? हाँ। पिरान? काहे ना पिराए? तोरे मन से तो कोनो काला पकड़ के मारी, देखे तो का पिरात है कि ना पिरात? जैसे तू इनका खूना थू भीतर है, वैसन जाना थू का? तबे तो खूना तो खूनवा तू। हाँ, वाकई बाजार लगाया, सब दिन जा, जा जन्मावत यहाँ। बाजार ना, ये इतनी हरामजादी है ना, जब से हमार बहिनिया है, तब से एकरे आँखी चढ़ी है। बतावा, हमारा सबके इज्जत यह है कि तू दोनों दिन लड़ाई झगड़ा करत रहो। बाबू, तू बोले जिन, तू हमका कुछ, हमका ना जो हम इनके लगाए रहता, तू इनका ना देखते। हमार एक बहिनिया है 4 दिन से, ओसी झगड़ा लगावत रही है, एक से, ओकर चोरी छिनारा लगावत रही। अबहीं इधर ये, इनका बहिनिया होता। तो ओसी के छोलाहट के है, ये बात है। अरे, तू तो बड़ी ईमानदार, दूध को धोई बाटू। ना, गोड़ थैली, कहाँ बा गोड़? दे, दे, समझो। तू तो ओसी खराब है, करके भगवान वहाँ। लड़ा जे, धोतिया खींचा ना, खुल उल जे और बेइज्जती कराबू तू सबे और। हाँ, चार मने इकट्ठा है। खुली जाए, एकरे कहाँ इज्जत ही नहीं बिया। तो है कौन इज्जत बात है? हाँ, भाई, चला जाए, मैं इज्जत बनत है। हाँ, भाई, गाँव वाले सुने, गाँव कहिए कि बहुत लड़ाई कर रहा है। यार, हम और घरे जात रहे, सुनत आई, तोरे घर में काहे के किचाहिन मची रहा है। अच्छा चाचा, ई बतावा, तहार बहिन बिटिया, हमार बहिन बिटिया, बाटी यहाँ, नाई बाटी यहाँ ना, हम दू जनी देवरान जेठानी हई। ए छोटका वो है, हमार देवर है, ए तीसरे नंबर का है, ए ससुर है, ए आदमी है। हमार बहिन यहाँ है 4 दिन खातिर, ठीक है? अपने बहिनी बोला रहे तो आज जुआन हो जाए, ठीक है? ए हमरे बहिनी से लकड़ी लगावत रही, तोहार बहिनियत के से भली ना है ना, ए भली बाटी, पहले अपनो देखा, तू हम गाँव देश से कहा, घर परिवार से कहा, एक बात मान ले, मानी जाए, आय? लेकिन तू नाते बाते से के हो थू कहे वाली, हैं? और का? आप पदे बोलता है कि नहीं? अगर हम गलत बोलत हो तो हमका चार चप्पल मारा। गलत है, बोलती है। इनके बहिनिया खुद नहीं भली है। हैं? ए, पहले तू ना हिसाब से बोले, बताए देता ही। और ओहू के अलावा, अब छोटका उ हन, घर के मनई हन, कतो गए रहन, बहिनिया साथे आवत रही, तब ओकर सीधे चोरी छिनारा लगाई देती हैं। कहत यहाँ चोरी छिनारा का? जब चोंच लड़ावत रहे ना, आँखी देखे आँखी, तब कहत है, समझू? आँखी देखो तो कम कम देखो तो का घर के मनई है, घर के समझौती तो रहे और का करत रहे? हम कहते बाबू, हमार बहिनिया और तोहार बेटौना घर के मनई है। घर के भैया, काहे बरे ए साथे देख लेंगे, तेका मतलब लक्षण लगा बाबू कहत गई, जब बताए दिन तो छनछनात गया, बिहान जब कौनो ऊंच नीच हो जाए, तब तो कहिए कि मैं देख के बतौबे ना भाई। तू है जे हमका बतावे का, हमरे आँख नाई ने, हमरे कान नाई बा, हमरे बहुत बतवैया हाँ। तोरे आँख कान होत ना, तो नाक ना कटाए बैठ तू। हाँ, ना। अच्छा सुना पहले, तू दू जनी जिन लड़ा और हंसावा जिन गाँव दे, शांति से बताओ, सबको रहा, घराहिन के बात घराहिन में रहा। इतना तेज तेज लड़ा होती है ना, ये इनके पतोहियन दोनों वैसे नहीं यहाँ। नहीं, इनके हमार बहिनिया आँखी चढ़ गए बा, कुल मिला के हम पहुँचा देते कि छाती जुड़ा जाए। छाती ना, ए जो ना है, मुरा होता नीचे। हाँ। पहले बताओ तू का कहत रहा? का? कालर छोड़ दिया, बता दे। छोड़ ना दे। हाँ। पहले बता, चोंच लड़ात रहे, देखे तबे बोले ही। हम कहते इनसे बदला, तोरे का छरछर लागत है। तोरे बहिनी से नहीं लड़ावत ही, जान दे, तोरे बहिनी से का लड़बे? उ खुदे फंसी है गौना में। अरे चल, तोरे के सही ना है, हमार बहिन के फंसी का रहे? फंसी हम नहीं जानित का? हाँ, तो का जाना? भैया, नहीं दूसरा लाइन मारा। ना हमसे खुलवावे दे। ए, ए, नु जा, गंदी बोला नहीं, मारा तो का दुई हाथ भाई। पहले शांत रहा। देख ले इनका। शांत रहा, तो हम एक बात, आज के आज रही बात नहीं के ऊपर है, तो इनका पहुंचा ना भैया, ना जाइए। कैसे ना जाइए? देख ले, देख ले। देख ले। हम कहा तो सब कुछ नहीं है, जैसे अच्छा चली जाए झगड़े से। कौनो बात ही ना है, कैसे कहा था ना जाइए? बिना कौनो बात के, बिना वजह कैसे कहा था ना जाइए? अरे तू तो लगती नहीं है कि जाहि नो ले जाए पहुंचाए, हम छैले आके रही, तो का सकेत है ना मेरे बहिनी का। काहे तो बहिनी से पूरा रही। हाँ। कहा भाई, इनका पहुंचा दे, ना बांस रहे, ना बाजे बांसुरी। चल, तैयार होके दे, चला। नहीं, नहीं, अबे इनके आधार कार्ड पर लेमिनेशन करवा, कभी क्या कहे? वाह, अब आधार कार्ड में लवलेशन होए, फिर केथा केथा में लवलेशन होए, देख ले, अब ही देख ले। ओका ससुर से का जरूरत है, हम का तो ओकरे रहे से। अरे एक दिन रहा जा, दुकनिया ले पैसा जमा करके आधार कार्ड में करवा दी। अरे अनुजो तो पगला गया है का? नहीं बाबू, ना जाएंगे। बाबू, समझावा इनका। एक पगला ना, सनका। आज ना जाइए तो ना जाइए, बता देते हैं। ना जाइए, आज ये छोड़े जाए, गाड़ी पंचर कर दे। सुना पहले, अनु, तू परेशान देख ले, हमरे गलती के निकारत रहे, देख ले कितना कला बा इनके। अच्छा ही चाचा बतावा। दिखाई न लागत, हाँ। अच्छा तनी शांत रहबू कि डुग्गी देवैया है? अच्छा चाचा, हमका ई बतावा, हमार बहिन आया है, महीना 15 दिन आए होइगे, ओका एक आध बीता कपड़ा लत्ता देब कि ना देब? और का? आराम से पहुँचाउब, काहे झगड़ा लड़ाई के पहुँचाई? नहीं। अनुज के कहे से ना, हम अपने मर्जी से 4 दिन बाद पहुँचवाउब। हम भाई, हम 10 बीता लाग देबे। हाँ, कपड़ा तो देखो, लड़का के। हाँ, देख ले, कौने माया के मारा 10 बीता देत हो बाबू? पहले बताओ, कौने माया के मारा? कहाँ 1 बीता में होबे करे? 1 बीता में कहाँ होई? हमार सढ़ुआइन, इनके सढ़ुआइन, इनके सढ़ुआइन बाटी है, तू तो दूसरे तो हाथ दिमाग में नाचत हा तू है। देखा, कहा तो बिना कौनो वजह कैसे 10 सेट कपड़ा देंगे इनका? देखा, सढ़ुआइन पीछे ना भैया, देखा, सढ़ुआइन तू मेहरारू पाया, मेहरारू मतलब रखा बा, सढ़ुआइन हमरे हवाले छोड़ दे, हमार जिम्मेदारी है, इनका छोड़े जा। तोरे ज्यादा कर लाता है ना, अगर हम कहा तो ही घर एक मनई है, अगर इनका पसंद रहे, हमरे बहिनी के पसंद रहे, तो कहू देब तू, कहू बस, ये बतिया। हाँ, तो ऐसे बात बा, ऐसे कह दे, का दिनों में दुनिया हला ही भला ही करे। जा, ठीक है, अब ठीक है, ठीक है, बढ़िया है, बढ़िया है, जा। भौजी कह दे। आजकल दुनिया लव मैरिज करत गया है, हैं? देखत हो ना, जौन लग भाग जाता, हमें कौन इज्जत है? हम ईमानदारी से सब खुलेआम, अगर दोनों जने के पसंद रहे, कह देबे, हमें कौन तहार सबका हर जगह है। हाँ, कह देता तो अच्छा, अच्छा खाल फैला है बात। अच्छा, चलो, अरे, ठीक है। छिनारा लगावत यहाँ। हाँ, तो तू झूठे कहत है, झूठे कहत है ना तू। झूठे जो सही है, तो झूठे कहे का बाबू? अपन काम करे। बाबू, इनके कह दे, ओकरा ज्यादा कचर कचर ना करे करे, ठीक है? यही ना बोले जन। ई तो मेहरा बाटे, टोपाहवा। हाँ, उन्हों तो मेहरा बाटे, तबे मेहरा रुकना पसंद होता। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। छोट नहीं। उतरा भतरा, जैसे छोट या छोट हो गया। दोनों जनी खून गरम होए, तो दोनों जनी पटकी पटका खाई। पटकी पटका ना। ना यार, चाचा, तू आया है, अच्छा, ई बतावा, 10 साल आए होई गए, हैं? क्यों ना जाने होए, इनका 4 साल आए ना भा, मारे यहाँ एकदम पूरी दुनिया उजागिर कर दे। अरे काका, जा, जा, अब जान गया है, सब पोलिया खुल गया। अब करिए का, तब भगवे करी है। तो अब जान ले यार। हाँ, काहे भगा? बियाह करब ऐसे, तू देखा, ऐसे पीछे हमार। तू ना तब का छनछनात गया, हाँ? पोलिया खुल गया तो हमारा सेटे होई। हाँ। ना तब ना चोरी चुप्पा चल रहा है, भौजी हमारे जान गई, मान गई। हाँ, लहाई दिन। बहुत बढ़िया लहाई दिन हमारे। हाँ, लहाई दिन। तब का नोचत रही भौजी। सौ में एक बात, सौ में एक बात, हमारे घर में अगर रही है तो ये रही है या तो यही रही है, दो में से कहीं नहीं, हम दोनों जने तो अपने घर में राजी, सीधी बात क्या है। हाँ, बहुत सही कहा था। बहुत सही है। जब मियाँ बीबी यहाँ राजी, तो हमें का करिए काजी? हाँ। लेके चलो जाए परदेस, तू भी सेवा जब मियाँ बीबी यहाँ राजी, का करिए काजी? हाँ, का करिए काजी? भाई, हम भाई, विचार करत है। हम भाई बहुत पाजी, लग भाग जा। हाँ। ये सही करे, छोटका उम्र मन के करत है। हाँ, इनके मन के चलत है। चला, आवा, चली जान क्या? मन के चलत है, अबे तो ना पूरा पहुंचत है। हाँ। चला, आवा, चली आग लगाई बहनी से, और ओस ना घानी तब एहमे लकड़ी लगा, लगावत है, नकिया काटत जुटी रही, ओका कहा जोड़ दी। जोड़ ना। बस भाई, हाँ, इनके से रोज कटे, रोज बाढ़े, चला। हाँ, रोज कटे, रोज बाढ़े, जा। चला, ये मेहंदरा लड़ता है। अरे, ई टोपिया हवा बड़ा हरामी बाटे की। डॉक्टर, ये हटे जो इनके बहनिया फंसाए ना हुए, चिढ़ा पिया। अरे, ये कहती रही, बाबू जानता है, ये हमसे कहत रही, कहीं कि अनुज भैया कमाबो करत हैं, आ जौन आटे बियाहवा, जौन छोटकऊ से करा दी अपने बहनिया का। हाँ। जौन इनके मौसी के बिटिया रही, लेकिन जब माँ बहिन बोले बतलाए लाग, त इनके जौन छाती फाट गई। लड़ंकी है। दमाद गए चौराहे दुकान, यहाँ 5000 रोज आमलेट बेचत है। यही बारे इनके छरछर लागत है, कमहिया हमार बहिनिया पावे। हाँ। ये हम पसंदे नहीं, गाँव फंसी यहाँ दूसरे, काहे बरे लाई हम? जब जान हमार मूड ना खराब करे, चुप मारे घरे चला। चला, चला, चला। अपने चक्कर में है, अपने चक्कर में है। चला, चला। जा, जना दे यार सबके।